जाने भगवान है, कहिए से हमार फरा खाए के मन कहत बाटे। नवा नवा चाउर कुटाएन, धोएन, सुखाए के कहन ला दे दे भाई के, ना जाने कहाँ झिनकू के बप्पा गायब भइ जात हिन जब कौनो कमवा रहाला। मने उ मर्द खाना खाए के निकला है ना, अबहिन ले घरे पहुँचिन नाई। जल्दी अउतिन, पिसा के ले अउतिन, बिहान फरा बनाए दादा, खूब दाब के खाए त ठंडी में दोनों जून। हाँ, दोकता बनाए त आधा याद है, फरा आधा याद है। एकदम जब तक एकदम मना मान ना जात ना, तब तक खाई थे। और जरे जो ललकी देखने है, काहे कहाँ धस जात ही, बड़की जिज्जी नाई हेरत हई। हाँ, वैसे तो बहुत बड़की जिज्जी, बड़की जिज्जी पिछियाए रही हैं। जब जरूरत रहा था बड़की जिज्जी के ललका देखना है का ना, तब अइबे नाई करी हम आइलू आगा। अरे अउती, दो चार झोंक बतुआए लेवा जाता, तनी दिना कट जाता। हाँ, रतिया के वैसे खाना पीना खाए सुत ही रहा था, इतना बड़ी रात हुआ था। ए, सरे, ये मन कहा था, कब जाई, कब जाई हम बतुआए ली, दो चार झोंक गवनी गवना। गोड़ लागत है जिज्जी। हाँ जिज्जी, हमहू गोड़ लागत है दादा, आशीर्वाद, आशीर्वाद देबू कि नाई देबू? अब काम में बिजी है यू। काहे नाई दादा, खुश रहा ललका देखना भैनी, खुश रहा, मांग कोख से भरा रहा, और का चाही? हाँ, हमारी जिज्जी और कुछ नाई चाही, उसे भगवान बहुत देले हैं न, तोरे सबके आशीर्वाद से। अरे ददई रे दादा, कब्बे से हम अगोरत रहन ललका देखना के आवे बनी, हम अकेले नीक नाई लागत है। ये चिरैया कुल ये भाग दिया थी ना, धोए फैलाए है तो फिर से धोए पर इन्हें तरह खावत है, है। हमहू के बड़की जिज्जी राम जाने चाउर धोए के बाटे, कही थे धोई, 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 अस्कताए जाए थे धोई नाई पाई थे। कहन कि ला धोए के पिसा उसाए दी, और हमरे कलू बप्पा वाहन या शायद खाए हुए लिया, ना तो होली बाद अइहें तो होली बाद कहाँ बनबे करत है। अरे ललका देखना बहनी, अरे बैठ तू नाई दादा, का खड़ी है यू, हैं? आ बैठा घमौनी कैला। और बताओ, नैहर वैहर के मनई ठीक ठाक हैं? तोहर भैया भौजी माई वही सब भले बाटे तोहरे सबके? हाँ बड़की जिज्जी, माई वही सब सही बाटे। भैया वैया, वो छोटके भतीजवा के बियाह परा बा, जाने जिज्जी? कहिया रे, कै तारीख के परल बाटे? अरे हमारी जिज्जी 15 अप्रैल के परा बाटे। त उहे अबहिन कहन कि कपड़ा उपड़ा खरीदे के बाटे, त हमार सलोनी बप्पा कहिन कि कुछ खरीदी ना, हम यहीं से लेके चली आए बम्बई से। हम कहन ठीक है, वहीं से लइहें कपड़ा लत्ता सबके खातिर। ठीक है दादा, तोहर मर्द बम्बई से कपड़ा ले आई, तुम्हें तो खरीदे वरीदे के नाई परी। हाँ, खाली जाए के रही। हाँ, हमारे जिज्जी, एतने तो बा, हमरे नैहरे या हम बहिन के यहाँ बियाह पर जाए, कपड़ा लत्ता हमें खरीदे ही के नाई परत। हमार सलोनी बप्पा वहीं ले आथिन मेर मेर का कपड़ा पहने वाला। आजा बहिनी, हमरे तो झिनकू के बप्पा चिल्ला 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 मर जाए था दादा, मैं जल्दी एक ठी टिकुली नाई लाके राजी हैं तो कपड़ा लत्ता के बतिया छोड़ा, हमही के जाए के परा था लेवे बाजार हटिया करे। अब बाटू हमार जिज्जी, हमार मर्द हइन, राती के सोई था ना, त फ्लिपकार्ट खोल ली था, मीशो खोल ली था, जवन हमें साड़ी, लहंगा, कौनो भी चीज पसंद आवा था, सैंडल वैंडल, उहे हम लाइक कइके भेज दी था। हाँ, उहे बुक कइ दिया रहिन, सीधे ही के एड्रेसवा दिया लीन। हाँ, आवा घर पहुँच जाला, पेमेंट वेमेंट नहीं करा लीन, हम तो चलाए थे नहीं फोन पे, गूगल पे, तो हम खाली एक पसंद कइके भेज दिले उनका लगे, वहाँ अपन ऑर्डर वॉर्डर कइ दिया थीन। हाँ, और ये जिज्जी अब आई गई तो एक आध झोंक सुनाओ तू दादा, कौनो गौनई वौनई है। अरे काहे नाई ददई, मने हियाँ इतना चटक घाम भे बाटे आज, तो गौनई तो बनबे करी। बिजली बत्ती के रोशनिया हमरा डरिया लागे ना, बिजली बत्ती के रोशनिया हमरा डरिया लागे ना। सासु आई निहुरा निहुरा हम जानी कुकुरिया हमरा डरिया लागे ना, हमरा डरिया लागे ना, हमरा घर ही के मनिया हमरा डरिया लागे ना, हमरा घर ही के मनिया हमरा डरिया लागे ना, बिजली बत्ती के रोशनिया हमरा डरिया लागे ना। बिजली बत्ती के रोशनिया हमरा डरिया लागे ना। जेठनिया आई निहुरा निहुरा हम जानी बिलरिया हमरा डरिया लागे ना। जेठनिया आई निहुरा निहुरा हम जानी बिलरिया हमरा डरिया लागे ना, हमरा डरिया लागे ना, हमरा घरवा के मनिया हमरा डरिया लागे ना, हमरा घरवा के मनिया हमरा डरिया लागे ना। बिजली बत्ती के रोशनिया हमरा डरिया लागे ना। बिजली बत्ती के रोशनिया हमरा डरिया लागे ना। ननदिया निहुरा निहुरा हम जानी चोटनिया हमरा। गजब के, जैसे गनवा गावन हमारे जिज्जी, ऐसे हमार बूढ़ा करत रही। आ ददई, लाइट जलत रहा, निहुरे निहुरे जात रही छिप छिप के। ददई परछाई जैसे हम देखे, हम चिल्लाए परन। हमरे सलोनी बप्पा कहिन, "का भई रे, का भई?" सलोनी मम्मी, "का भई?" हम कहेन, "अरे दादा, लागत है कौनो चोर वोर जात है।" तो उनके माई खांसे लागी, कही, "माई तू का डराए जाले घर ही मनियवन के, मार राम जाने हमारे जी बहवासन बहवासन।" जीजी फारा वारा कहिया खाए के मिली हमार जीजी, कुछ बताइबू बताइबू कि नाई? राम जाने ललका बहिनी, हमरे आज सुबरवा से भिनहिया से पितकोप चढ़ा बाटे हैं, मने 2 दिन से चाउर धोए है, आज सुखाए गया एकदम। कहन कि जा झिनकू के बप्पा हो, जा चकिया धई के वही लगे पिसा ले, बिहान फारा बनाए, बहुत मन कहत है खाए के। वह दहजिर के पूत ना जाने कौन दिया दुनिया में बहा बिलान है, कि अभी ऊपर वाले नहीं आए जाए तो जाने भगवान के हम इज्जतिया लूट लिया। ए झिनकुआ क अम्मा, जात ही बजारे, ठीक है, साग सब्जी लावे। आ जो कमाई के, आ जो कमाई के, मने हो देखा दादा, कब से हम अगोरत है, कब से अगोरत है, कहाँ बहा बिलान रहे वहाँ? कहूँ नाही यार, बहन बिलान रहन, उहे पंजाब से हमार दोस्तवा यार है ना, तो उहे फोन करे रहा, गए रहन मिले, ठीक है, और जात ही बजारे और साग सब्जी लेके आवत है। आती है चौरा लेके चला जा, ठीक है, पिसवा के लेके आ, तबे आयो ना घरे देखाए ना परे। हाँ, मने हो देखा दादा, हम अगोरत है, जा चौरा पिसा लावे, पिसा लावे हैं, हमार फारा खाए के मारे जीव जात है, अमलियान है एकदम से, हैं, केहू घरे पाए जाब त मांगो खाई लेब। आज एक दिन बनत हुई तब। झिनकू क अम्मा जात है, बिहान पिसा के लेके आब, ठीक है, आज बाजार है, वैसे भीड़ है, पीस उस नाई हुई, बिहान जाए पिसा लाइब सबेरे। कहा था झिनकू बप्पा, हमरा पितकम चढ़ाए ना, हाँ, यहाँ से भागी न बा तोहर मार बारह मन छिताए जाई, हाँ। अगर आज पिसान पीस के नाई आ चाउर के, तो हम जान ला आज खाना नाई बनाए, तो नाई बनाए, चाहे जवन हो जाए, जा। जाओ छिकाटू जा। हैं, अक्का जो हमार बात मान लिया अपने मेहरारू है, खाली बियाह के के लायक कपड़े धई दे हैं, आ हर हर हम कहा थी कुछ कहे के ना पड़े, बहुत मुँह जद्दे बद्दे निकलत है हमरे।